अरे, एतनी देर होइ गई खड़े खड़े, अबहीं तक गवैया कौनो अतई पता नाई ना, अबहीं तक देखाई नाई परे, का जानी कहाँ रहि गई। अम्मा, अम्मा, दीदी के लगाए के दाएं और फोनवा मिलाई का? ए, रहाई दिया बेटवा, फोन वोन मिलावे का, आवत होइहैं गवैया। अरे यार, देखो यार, जीजा आवत है। हाँ, तो जीजा आए तो गए। आ गए, आ गए, आ फूफा, आ गए, आ गए। अरे मोरी माई हो, ये देखा, एन्हन तो कुल घरे पूरा परिवारवा लइके सारे आए गा हैं हो। अरे जीजा, ई साइकिल लइके आया है, हमरे सबका लइ चले। अरे साइकिलिया पे कै मनई के लइके चलबो? अरे कहा तो एरोप्लेन बुक करवाई दे तोहरे सबकी ताईं। अरे जीजा, तू बहुत मजाक करत। अरे पाए लागी अम्मा, पाए लागी। अरे खुश रहा बेटवा, खुश रहा। जय राम जीजा, जय राम। जय राम, जय राम, सबका जय राम। अरे बेटवा, हमसे जय रमिया ना करबा हो। अरे कहेन तो सबका एक साथे जय राम। नमस्ते, नमस्ते, सबका नमस्ते। अरे जीजा, हमसे ना बोला था नमस्ते वमस्ते। एक एक मनई कब्बे नमस्ते करे लागे तो यहीं रात ही होइ जाए, नमस्ते न करत करत। अरे जीजा, अरे बेटवा चला, अब लेट ना करा, हमरे सबका पहुँचावा जल्दी घरा। हाँ, हाँ बेटवा, बैठावा हो, बैठावा, हमहू का साइकिलिया पिछवा। अब बैठाई लेब नीक के साइकिलिया पे, साइकिलिया फूके के बा हमें अपन। अरे जीजा, साइकिलिया न बैठाउबा तो का हमरे सब पैदल चला जाए? अरे पैदल चलहिन का परे, और का हमरे खोपड़ी बैठ के चलबा? फूफा, फूफा, हमें अपने कंधवा पे बैठा लिया फूफा। का सारे, कंधवा पे बैठिए सरऊ। का सारे, पैदल चला सब जने। अरे मोरी माई, ई कुल का आवा, एतना कुल ले बैग के कया? अरे जीजा, हमरे सब का आई कुल बैगिया। अरे सढ़वाइन, एतना बैग मा का भर के लेके आया है? मिठाई उठाई लेके आया है का हमरी ताईं? अरे नाही जीजा, मिठाई नाही ना, यहाँ कपड़ा वपड़ा बा हमरे सबके। अरे अब आए है इतना दिन बाद तोहरे घरे, तब एक आध महीना रहा जाए, ओकरे बादे जावा जाए हमरे सब। का? एक महीना रहा आया है तोहरे सब? हाँ बेटवा, अब महीना खान तो रहा ही जाए, इतना दिन बाद आए है। हाँ जीजा, एक महीना तो रहा ही जाए जाने। अरे तुहू का बहुत नीक लागे, हमरे सबका बहुत नीक लागे। अरे मोरी मैया, अरे देखा था भैया, एन्हन तो कुल सारे एक महीना प्लान बनाए का आया है। हमरे घरा रहिहैं भाई, हमार तो कुल घरा खाए लेइहैं। अरे मोरी मैया, हम तो बिलाए जाब। अरे मोरी मैया, कुल पूरा खानदानवा आइगा बा, लड़िका बच्चा मेहरारू सगियान बुढ़वा बुढ़िया सारे सब आइगा है। अरे मोरी माई, हमार तो कुल राशन पानी खतम कइ देइहैं एन्हन। एक महीना रहिहैं तो कहाँ से इन्हन का हम खवाउब, कहाँ से हम कमाए के लाउब? अरे जीजा, का सोचत विचारत हा, चला लइके जल्दी से अब। हाँ गवैया, चला जल्दी चला, चला देखी बिटिया हमार कैसे बा, आगे दारवे कैसे है। चला, जौनी बैग वैग बा सब लाद दिया हमरे साइकिल पे। अब हम चलते ही कल्ले कल्ले और पीछे पीछे तोरे सब आवा दौड़त दौड़त। अरे जीजा, हमरे सब पैदल चला जाए दौड़त दौड़त। और का बैलगाड़ी बुक करब तोहरे सब की ताईं? चला पैदल, ज्यादा दूर नाहीं ना। अरे बेटवा, हम बूढ़ पुरनिया, हम तो ना चली पाउब। अरे ज्यादा दूर ना जाए के बा, बस यही नगीचवा जाए के बा। चला अब 5 मिनट में पहुँच जावा जाए। अरे जब दूर ना जाए के बा तो चला भैया, चला पैदल चला जाए, कौन दिक्कत बा? गवैया सही कहता है। हाँ, हमरे पीछे पीछे आवा जा पैदल सब जने। ओह, अरे मोरी माई हो, अरे चुलबुला क माई, अरे पकड़ रे, पकड़ बैगिया। अरे आई गई अम्मा, आई गई हमार अम्मा। नमस्ते अम्मा, नमस्ते। खुश रहा बिटिया, खुश रहा। अरे मटको, नमस्ते वमस्ते बाद में करियो, पहिले बैगिया उतार, वदे बहुत गरू बारे। हाँ, हम उतारी बैगिया, एक ठी बैग ना संभाल पावत हा तू। जा अंदर वाले कमरा में रख के आ बैग कुल। अरे मोरी माई हो, यस मेहरारू भगवान केहू के ना दिया है, नौकर बनाए के रख दे है भाई मेहरारू। अरे मोरी मैया हो, मरी गए लावत लावत ढोत ढोत, एतना बैग लाया है एन्हन। अरे जा गवैया रख के आवा बैगिया, अबहीं दुआरो बा दो चार बैग और। अरे जात हई, जात हई। अरे मौसी आए हैं तो, नमस्ते मौसी। नमस्ते बिटिया, नमस्ते। मौसी नमस्ते। नमस्ते बिटिया, नमस्ते। बड़की भौजी नमस्ते। नमस्ते, नमस्ते। अरे दीदी नमस्ते। नमस्ते भैया, नमस्ते सबका। अरे बहिनी, नमस्ते वमस्ते बाद में करिस। अरे खाना वाना के व्यवस्था करे है कि नाहीं? फोन कइके तो ऐसे बताए रहन। अरे बड़ी तेज से हमरे सबके भूख लागी बा बहिनी। हाँ बहिनी, बिना खाए पिए ऐसे घरे से हमरे सब निखरा है सबेरहिन से। अरे अम्मा, खाए के चिंता ना करा, खाना वाना रेडी बा, बनवा के रख दे है। अरे बिटिया, ई तो बहुत बढ़िया काम किहे तैं, खाना वाना बनवाए दे पहिले। अरे ललकी बिटिया ना देखात बा, कहाँ बा? अरे बहिनी, वही किचन में बा, थरिया वरिया थोड़ी धोत बा, दो चार ठी बा। अच्छा, अच्छा। अरे बिटिया, गेदहरवा ही ना देखात है, ई कहाँ है? अरे मौसिया, गेदहरवा तो दूध दूध पियाए, उन्हन सोवत है, वही सोई गए। अब जइहैं फिर खिलावत जाए सब जने। अरे बिटिया, गेदहरा फेदहरा बाद में खिलावा जाए, पहिले चला खाना वाना परसा खावा जाए हमरे सब, ओकरे बाद में हाल चाल होए अब। हाँ, हाँ मौसी, चला पहिले खाना वाना खाई लिया जा सब जने। खाई गयन। अरे भैया, हम लूटि गयन, बर्बाद होइ गयन। अरे मोरी माई हो, हमरे ससुररिया वाले कुल खाई डारत आए हमार खनवा। कुल रसनवा भाई खतम कइ दियत आए सारे। अरे मोरी मइया हो, अब ते भरन सारे खनवा टूट परे। अरे मोरी मइया हो, अरे मोरी मइया हो, अब का होए? 4 महीना के ताईं भाई एडवांस मा चाउर दराई रखे रहन, गोहूँ पिसाई रखे रहन, कुल सारे खाए लइहैं। अरे भैया, हम काव करी, हमार तो दिमागवा सार काम नाई करत बा। अरे मोरी माई, अब का होए? एक दुइ दिन के बात हुआ तो चली जात। सारे बोरिया बिस्तर लइके एक महीना के प्लान बनाए का आया है। एक महीना रहिहैं हमरे घरा, यहीं बैठ बैठ खइहैं सारे, हगिहैं, हमार लेटरिन के गड्ढा भरी जाए। अरे मोरी मइया हो, काव करी हम, काव करी? ये बैठ के काव करत हा तू? काव करत हई मोटका, मरत हई और काव करत हई? जाए के खवाए ना पावत हा, परसवाए ना पावत हा सबका, यहाँ बैठा हा अकेले। अरे मोटका, पूरा नैहरवा काहे बलाए लिहिस रे? अरे इतना मनई खाना राशन पानी कहाँ से जुहाउब हम? अरे एक महीने के बंदोबस्त कई के आए हैं, कहत हैं एक महीना रहबै। अरे तो इतना दिन बाद आए हैं हमरे घरे वाले तो रहिहैं ना एक आध महीना, वहमा का बात बा? अरे राशन पानी कम पड़े तो खरीद लाया, और वही तो हइये ना घरे वाला गोहूँ धनवा। हाँ, मोटका खवाए दिया, खवाए दिया, जब खरीदे के परे तो पता चले। पैसा नाई ना हमरे लगे एक्कौ, हम कहूँ से ना लाए पाउब कुछ। पैसा लौटा ना, वो तो हम देखा तो है। हमरे नैहरे वाले कहाँ आ गए, इनका जलन हुआ थी बा। अरे बनवारी भैया कहाँ है? आओ बनवारी भैया, अरे भौजी, अरे भौजी, ए भौजी। ए, का भा सुखी भैया? अरे भौजी, खनवा कम परि गा हो। का? खनवा कम परि गा? भौजी, 2 कुंटल चाउर रहा, कुल डार दे रहन, और कम परि गा उहो। अरे मोरे भैया, चौरा कम परि गा? अरे सारे सुखवा हमार कुल चौरा खवाई दीस रे, 2 कुंटल। अरे बनवारी भैया, नहीं भौजी तो कहिन कुल डार दिया। अरे सारे हमार कुल घरा खवाई दिया थे, लुटवाई दिया थे रे। का कहत हा? तोर घर लूट लिया थी हम, हैं? और का करती हा मोटका? पर पूरा खानदान बलाए हा मोटका। यहाँ बनवारी घरे आवे, खाए कुली। अरे भौजी, भौजी जल्दी करा, सब हौहान है, भुखान है, अबहीं और मांगत है, और मांगत है। अरे सुखे भैया, हम का करबै करी अब? हम तो कही 2 कुंटल में होई जाए। अरे 2 कुंटल 2 मिनट में खतम कर दिहे सब। कहाँ हुए, बहुत हाहा हमें जनात है। का कहता सुखो? अरे भौजी, हम कहत रहन कि बहुत भुखान रहे सब जने। अच्छा ये सुखी भैया, ये काम करा, एक बोरिया चाउर अपने घर से ले आवा जाने भैया। अरे भौजी, हम काहे ले आई अपने घरे से चाउर? अरे रिश्तेदार तोहार हुए, बनवारी भैया से कहा जुगाड़ करें। अरे सुखी भैया, तू डरा ना, तोहार चौरा वापस कर दिया हम। वही इज्जत का सवाल बा भैया, ले आवा एक बोरिया चौरा, डाल दिया वहाँ, चूरे भैया खवावा सबका। अच्छा ठीक है, जात है, हम एक बोरिया ले आउब चाउर, लेकिन हमें बिहान दे दिहू। हाँ, हाँ भैया, बिहान तुमका दे दिए एक बोरिया चाउर तोहार। हाँ मोटको, चाउर धान यहाँ कर्जा लिया, ओकरी बाद भरी बैठ के। भराई के जिम्मेदारी तोहार हुआ था जाने। हम सुखी भैया से ले लिए थे एक बोरिया चाउर, ओकरी बाद इनका बिहान लौटाई दिया। धान धान रखा बा चार बोरिया, ओका बिहान धराई दिया। अरे मोटकी, कुल खवाए देबी अपने नैहरवा वाले का, तो अपने सब का खावा जाए, भीख मांगा जाए। अब ई सब तू जाना, ई सब तोहार काम है। अब तू चाहे भीख मांग के लेके आ, चाहे डाका डार के, हमरे सबका राशन पानी चाही, बस चाही। तो जात हई भौजी, एक बोरिया चाउर ले आउब, फिर चलत हई बनाए के खवाउब सबका। हाँ, हाँ, सुखी भैया, तू जा, जा जल्दी से। अरे मोरी माई हो, एक साल के राशन सारे 1 मिनट में खाई गए कुली। अरे मोरी मैया, काव करिहैं सारे जब एक महीना रहिहैं एनहन। तरा खात हैं सारे तो हगबो करिहैं सारे ढेर ढेर। हमार कुल लेटरिंगियो सारे हग के पाटी डरिहैं। अरे मोरी मैया हो, अब का होए?